बतावा, सबेरेन के निकला हैं, सबेरेन कतौ का जनी कहाँ चला गएन, अबे तक आएन ना। इनके ससुर कुछ होशे चेत नाहीं रहत, केतना हम समझाई, समझावत समझावत थक जात हई हम। आवे ते बाज आवत बताई नहीं, का जनी कहाँ उड़ा हैं सबेरेन के। अरे बड़ी थकाई लग गई। का हो, आई गया? सबेरन से कहाँ निकला है तू? सबेरन से खाली घूमत है यहाँ, खाली हम भिड़ा रही, हम बेवकूफ तोहे समझ में आई थे। क्या पहले सबेरन से कहाँ निकला है तू? हाँ? का भा, का इतना भड़कत है? सबेरे से तोहे कह रहे राशन भरावे के, लइ यार राशन, खाली घूमत है सबेरन से। एको पैसा का अक्कल उक्कल तोहरे बा कि नाहीं? मतलब हमें बेवकूफ समझत है? हम खाली सबेरे से लेके शाम तक खटत रही, तू खाली यहाँ से लेके वहाँ तक नेतागिरी करे। अरे यार, इतना भड़कत है जैसे लागत हम पहाड़ तोड़ दे बाटी। अरे दोस्त यार बाटन चार ठे, कितना दिन के बाद घूमे के प्लान किहे ना, चला गए घूम ले, पिकनिक जोन है, भरावा राशन ही बाटा, दुनिया में राशन पानी ना भरा तो। मतलब हमहिन राशनो भराई, हमहिन जौन गाड़ी सर्विसिंग कराई, गाड़ी लेके घूमत है दिन भर, सर्विसिंग आई के मौका सर्विसिंग करा गाड़ी के। कुल हमरे ऊपर जिम्मेदारी बा? ना, कुल हम करबई, खाली तू मतलब दोस्त यार लेके घूमा कुली। मतलब हम बेवकूफ तो समझ में आई थे, घरे काम करी, राशन पानी कुल ले आई, गाड़ी सर्विसिंग कराई, खाली तू गाड़ी लेके घूमा दोस्त यार से बैठाई के। देखा, ज्यादा ताव हमका जिन दे, समझे कि नहीं आए? ज्यादा ना बोले जाए है। मतलब तुमसे बहस करबे? बहस न करी, छोट छोट बात तू इतना ताव देता है। बताओ, थका मारा दिन भर, एक तो ना पूछे। भाभी, खाना लेके आओ, जा हमें। फालतू घूमबा, थकबा ना। मतलब तोहे ना समझ में आवत, बड़वा भाई घरे काम करत हन, खाली आवारा की नाई तू घूमत है सब संगे। अब बोलत है, कहत है कि हम बहस खपाने है। बड़े छोटे कोनो लिहाजे हैं तोहरे अंदर? नहीं, नहीं, हमारे लिहाज। दोस्त यार के साथे चला के घूमे, इतना बड़ा गुनाह कइ दे। भाभी, हमका खाना ले आओ, हम खाई के जा बाहरे, हमें इनके से बहस ना करे के बाटे। खाना ना मिले, खाना जिन दिहो, जा तू, जा, जा, जा। हाँ, तो हम ना खा फिर। नहीं, तू जा, खाना ना मिले, जा। हाँ, हम चला जा, हाँ, जा, जा, जा। जा, हट जा से। जा, ठीक बा। ना काम के ना धंधा के, खाली बस यही भाभी खाना दे, भाभी खाना दे। हाँ, करा काम अपने। हाँ, जा। हाँ। देखी कई दिन कहाँ रहत बिना खाए पिए। अरे, ऐसे बोल जात है छोट भाई के? अरे, बोलब न, एक सबेरन से लेके गाड़ी घूमत है। ना, जैसे तोहार दो बेटवा हो, ऐसे एक बेटवा हो, तो बड़ भाई है यार, ऐसे छोट भाई के नाहीं बोल जाता है। बेचारा सबेरे से कुछ खाए पिए नाहीं ना, ऊपर से तो इतना डांट दिए हो के बेचारा बिना खाए चला गवा। हाँ, ऐसे बोल जात है। गुस्सा लागे आदमी का करे तब? नहीं, रह जान हो, बहुत ताव भरा बाटे, हम जाके बुला के लेके आए। कहाँ गए निकल के, जान? तोहरा बहुत ताव हो गवा बाटे, देखत है, जब देखत तब हमेशा ओके डटते रहत है। हम लेके आई थे, रुको देख के। बड़ा ताऊ आज वाला फैन बतावा। का हो भैया, तोहे बड़े छोटे के लिहाज नाई ना? का भा? कैसे बात कही जात है? अरे भाभी, देखा तो सबेरे से कुछ खाए पिए ना यही, और हमका ऊपर से ताव दे के बताओ कितना उल्टा पुल्टा बोले ना। अरे भैया, तब तोहरो गलतिया तो हो किया है यार, सबेरे से घूमत है यार, इतना गलती किया, ऊपर से नहीं ताव दिखाई चला आया। तोहार बड़ भाई है, तोहे ना डटही तो का गाँव देश आए डांटे बदे के? बात तो सही है। लेकिन इतना बोला? बोल जात है। अरे ठीक बा ना भैया, अब गलती कई दिए है तो ठीक बाटे। अब चला उनसे माफी मांगा, चला खाना पीना खा, और वो नहीं खाए हैं, वैसे बैठा हैं, चला। तो खाना नहीं खाए? नहीं, खाना नहीं खाए हैं, चला माफी वाफी मांगा उनसे, चला बड़ भाई हैं भैया, ऐसे रहे कैसे घर चले? आज तू ठीक है, अकेले है, कल के तोहरो मेहर लड़किया हो जाई, तो फिर एकदम घरे का भंटा धारे हो जाए। यह रंग का रहत जाबा त दुन्नो जने, कैसे घर दुआर चले भाई? चला, चला, उठा, चला, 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 तू बहुत कायदे से रहा, हाँ, बहुत तू बिगड़ गया है। चला, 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 खाना खा, चला, चला। पता नहीं कहाँ चला गए, गुस्साई के नासे हम सरवा डांट दिया, हमें न डांटे चाहत रहा। क्रोध पाप का मूल होत है, जाए गुस्सा अपने पीस के पीस जा, यहीं कतौ गा हम और देख के नहीं। चला माफी मांगा तो हम जाते खाना निकाले ना। भैया हमका माफ कर दिया। चलो ठीक बा, लड़किया है, ठीक बा। नहीं, हमसे गलती हो गई, आप हम बहुत ज्यादा बोल गए। नहीं, इतना न बोले चाहे, छोटवार है, छोटवार भाई जवन भैया हो, लड़किया के समान होथिन। ई जानत है, आज तोहे बोलत है, तोहे अच्छा भी ना। दोस्त यार जवन मिलत हिन ना, तोहार फायदा ना देखी, खाली तोहार नुकसान देखी कि भाई भाई में कैसे बिगाड़ होई। तो छोटवार भाई लड़किया के समान होत हन, ते हमने तोहे समझावत है, काल के तोहरो बियाह होए, लड़किया बच्चा होई, तो तोहरे जीवन के लिए अच्छी सीख हम देत है। लइया खाना, दुनो जन संगे पहले बैठ खावे हम सबे, पहले दुनो भाई बैठे, बैठे चुप मार के, बैठा, खाना आवा तो खाना प्रेम से खा, और घूमे टहरे जावा करा, लेकिन घरे को काम भैया देखा कर। नून तेल लकड़ी हम न देखब, तू न देखब त के देखे? तिसरका केहू आए देखे? बात तो सही है। नहीं, ठीक भैया, जौन काम रहे आज से हम करबै, जौन है, आप टेंशन नहीं ले। हमें खाली आप बताई दें, हम जाते राशन पानी कुल भराई। ले आवा खाना, दोनों भाई पहले खाई ले, ओकरे बाद फिर आगे देखा जाए, जौन करे के होए बाद में काम।